बुढ़िया टुढ़िया कहूँ देखात त नाई ना बहिनी, का जानी सरियवा पे गईन। लावा बहिनी, जबले बुढ़िया सरियवा पे गई बाटे, लावा हाली हाल दुइ चार रील बनाई ली, हाँ। नहीं तो बहिनी बुढ़िया देखते भरे में बरी जात है, रीलिया बनावत देख लिया था तो, हाँ। बस इहे कहिहैं बूढ़ा, जब देखा तब ये सब वीडियो बनावा करत ही, जब देखा तब रीलिया बनावा करत ही। ए बहिनी, का जानी कौन परेशानी हुअत है बूढ़ा का। इहो ना कि भाई कि उनका टहल करे के पड़त है, हमरे सब टहल आपन छोड़ी छोड़ी वीडियो बनाई थी, हाँ। टहल तो हम कुल कई ली थी बहिनी, हाँ, बूढ़ा का ना अगोरी। मुला बूढ़ा टूढ़ा तौने पे बरी रहत ही, हाँ। हलावा बहिनी, हाली हाल बना ली दुइ चार रील, जबले बुढ़िया ना आवती बाई। अरे नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हाँ, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। बलम दगाबाज मोरा कहवा न माने, बलम दगाबाज मोरा कहवा न माने, कहवा न माने हो कहवा न माने, बलम दगाबाज मोरा कहवा न माने। अरे सासू जी कई मानई, ससुर जी कई मानई, सास जी कई मानई, ससुर जी कई मानई, ओ मैं होई गई बर्बाद मोरे कहवा न मानई। बलम दगाबाज मोरे कहवा न मानई, बलम दगाबाज मोरे कहवा न मानई। दुइ रील तो बन गए बहिनी। लावा एक ठे बहिनी भोजपुरिया बनाए ली, हाँ। काहे से भोजपुरिया बहिनी ज्यादा ट्रेंडिंग में चलत है आजकल। सैया तो भुलाइल बाड़े सुरती में, कवन कमी बाड़े खूबसूरती में। ओ सैया तो भुलाइल बाड़े सुरती में, कवन कमी बाड़े खूबसूरती में। गर्मी बढ़ला हमर कुरती में, ओ गर्मी बढ़ला हमर कुरती में। अरे आजा, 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 हो आजा राजा आजा, करेजा में समा जा। आजा, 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 हो आजा राजा आजा, करेजा में समा जा। हाँ? आई भवानी की जाए बहिनी, तीन चार रील बनाए डराया, अब फिल्टर लगावे भुलाई नहीं गए। हाँ, मुँह देखा जैसे बनरिया आए बा। का करी बहिनी, घाम टहलिया करत करत सकलिया वैसे होई जात है, का करब करे हैं। अरे मलमल की कुर्ती पे छींट लाल लाल, हो मलमल की कुर्ती पे छींट लाल लाल, पान खाए सैया हमार, ओ पान खाए सैया हमार। केसिया भी झार लेनी, पेन्ह लेनी साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा सवारी। केसिया भी झार लेनी, पेन्ह लेनी साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा सवारी। एगो हो जाता पिछवा से चूक राजा जी, एगो हो जाता पिछवा से चूक राजा जी, लगाई दीही, लगाई दीही चोलिया के हुक राजा जी। हाँ? लगाई दीही चोलिया के हुक राजा जी, लगाई दीही चोलिया के हुक राजा जी। का रे मोटकी? का भाई, इतना बढ़िया वीडियो बनावत रहन है, हाय मारे खराब कइ देहे, ए नहीं के। अरे मोटका, इहे रीलिये बनावे के बाई तुमका, और कुछ काम धाम नाहीं करे के बाई? कइ तो लिहा जौन काम धाम करे के रहा है, वीडियो न बनाई का तेरे सबके मारा। अरे मोटकी, वीडियो वीडियो बनाए बाद में, इतना बढ़िया सुहाना मौसम बा, और जौन बा ठंडा मौसम बा, छुटुर पुटुर बारिश होती बाटे, ये जान ले मोटकी बा, हमार चटर पटर खाए के मन कहत बाटे, कुछ बनाऊ तू बढ़िया चटकुआरी। चटकुआरी? हाँ, अरे कुछो बनाओ पकौड़ी सकौड़ी, बड़ा मना कहत बा खाई का। अरे झिनकू का बापा, खाए का हमारा मना कहत बा पकौड़िया। ये मना कहत बा बस गरमे गरम चाह पकौड़ी मिली जाए, अब्बे मजा आ जाए मजा। अरे मोटका, बनाबू तब है तो मिले कि वैसे मिले? अरे तो कैसे बनाई? तुहका तो बस मुँह डलावे के बाय, बस डल दिए के बाटे, ना तो प्याज बाटे, ना हरियर मरचा बाटे, ना तो बेसन बाटे, केथुक बनाई दी पकौड़ी? अरे मोटकी, अबही कलिहा बजरिया से लेके आयो 1 किलो प्याज, प्याजिया खत्म होई गए। हाँ, प्याजिया बाटे का वही नीचे प्याजिया के पकौड़ी बनी। अच्छा, गुस्सा ना मोटकी, गुस्सा ना। जौन बाटे बेसनवा ना आई ना? बेसन फेसन लाई के धरे रहे कि रहबे करे? अरे वही रोजवा जौन बेसनवा मंगाए रही हूँ, लेके आए रहे 2 किलो, कुली खत्म होई गवा। हुए 100-200 ग्राम। अरे मोटकी, 200 ग्राम बहुत बाटे, वहाँ तो 20-25 पकौड़ी बनी जाए। कई जने हई हम, तू, अम्मा, तीन मनई का 200 ग्राम बेसन में बहुत पकौड़ी होई जाए, ओए बनाए डाल। अच्छा ठीक बा, चल थे बनावे। मुला जान बा मिर्चा हो तो ना हरियर का, अब बिना मिर्चा कौन पकौड़ी? अरे हाँ रे मोटकी, बिना मिर्चा कौन पकौड़ी? कहो भैया, जबले तीत नाई रहत है, जब तक काने से धुआं नाई निकले, तबले नाई मजा आवत पकौड़ी सकौड़ी खाए में। ए झिनकू बप्पा, जाते खेतवा से तूर लौटा एक लपक्का। खेतवा में तो अपने होबे करे मिर्चवा या बही, का कुली झरी गवा। हे मोटकऊ, अब हुआँ जाई एक कोस मिर्चा तूरे हम, यही बरसतवा मा? अब काव करी, बिना मिर्चा के बनाई आता। हाँ बहिनी, और काव करी? अरे मोटकऊ, जाती ना अपने पड़ोसिन से मांग लिया। अरे ललकी बा, दखिनाही बा, वस तो बहुत बहिनी बहिनी करत हू, उन्हें सब जीजी जीजी करत ही, तो जाके मांगी ना पावती है चार ठू हरा मिर्चा। आखिर भैया सहेली कौने काम के, आए पड़ोसी कौने काम के, जब इमरजेंसी में कामे ना आवे तो। अरे काहे ना कामे आई है, अब्बा जाते तुरंत मांग के लाई थी। हाँ मोटकी, हाँ जा, जा दौड़ के मांगी लाओ और बनाओ बढ़िया गरमा गरम पकौड़ी छान, खावा जाए वही लागे। और कहाँ गए हमार माई? वही सरिया अब गए हैं अपन कोयर पाती काटे, और कहाँ जाई है? अच्छा ठीक बा मोटकी, पकौड़िया छानते जाई, हम हाली से कोयला कटवाई ली, तब वही लागे खावा जाए गरमा गरम पकौड़ी सब जने। जाए बहिनी, देखी ललकी धरे बा मरचा वरचा कि नाई है। आने घरे मांगे जाए बहिनी, जब कह दिया थी हमारे नाई ना, नकार दिया थी तो बहिनी बड़ा खराब लागत है। मुला ललकी ऐसा नाई ना, होए तो दे जरूर। सरिया लैदा बलम कलकतिया, जेहमा हरी हरी पतिया ना। हो सरिया लैदा बलम कलकतिया, जेहमा हरी हरी पतिया ना। अरे हे बहिनी, झड़ुइया लगावती है, लावा ऐसे झड़ुइया लगावत लगावत एकाठू रीलियो बनाई ली। हाँ बहिनी, काहे से घर टहलिया करत के बहिनी वीडियो बनावा, और जन बा घर टहलिया करत देखावा बहिनी ना, तो वीडियो ज्यादा चलत है। हाँ, ज्यादा लाइक मिलत है, सब ज्यादा देखत ही बहिनी। अब बर्तन वर्तन मांजत के जन बा वीडियो बनाई के डाल दिया, तो सब खूब देखत ही। काहे से के बहिनी, कलिया हम अपने चमेलिया के बप्पा के कच्छा छाँटती रहे, आ जौन बा एक ठो वीडियो बनाई के मनही डाल दी है। ए बहिनी, वायरल होई गवा, जानी है कच्छा वाला वीडियो, हाँ, छाँटती रहे जवन। ला बहिनी, लावा झड़िया लगावत के एकाठ वीडियो बनाई ली, तौने वायरल होई जाए बहिनी, खूब ढेर के लाइक मिले। बढ़िया बा बहिनी, घर के टहली करा, वीडियो बनाई लिया यही मा। हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको दीवाना कहते हैं। हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको दीवाना कहते हैं। बन गई एक रील, एक ठी और। हम तुमको निगाहों में इस तरह बसा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। हम तुमको निगाहों में इस तरह बसा लेंगे, तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे। ललका, या ललका बहिनी, ललका, ललका हो। बड़की जिज्जी कहाँ से आई गे फाटी पारी दादा, आजा। ए ललका। हाँ बड़की जिज्जी, आवा हाली आवा घरा में जिज्जी, पल्लवा खुला बाई। हाँ? अरे ललका बहिनी, का करत यहाँ हो? अरे कुछ ना करत है बड़की जिज्जी, है झाड़ू वाड़ू लगावत रहे, कहे लावा बहार दी, तीन चीज साफ होई जाए। ए, यहर वहर माछी भिनकत है जिज्जी, नीक नाई लागत। ए, और का सही बात बहिनी, मछिया भिन भिन करत ही तो बहुत खराब लागत है। हाँ जिज्जी, और का? ए गर्मी में जान ले जिज्जी, मछिया के मारा नरक भवा रहत है, ठंडिया भला रहत है। अच्छा ए ललका बहिनी, हरियर मरचा हुए तो बहिनी दे देतू दू चार ठो, हमारे जवन है मुझाउसु खवाइए यहाँ पकौड़ी। कहें जा चला जा ले आवा खेते से मिर्चा तोरी लावा, हमारे खेते में फरा बा बहिनी तमाम मरचा, बोला जवन बा गए ना आवे। कहत है बतरा दूर जाई मिर्चा तूरे, तब हमका पकौड़ी खाए के मिले। बतिया तो सही कहिन बड़की जिज्जी। हाँ तो बहिनी गबो ना के है। अच्छा ए बहिनी, हरियर मरचा हुए तो दे देतू दू चार ठो। दे दे बहिनी, छान दे पकौड़िया खाई लेते। आज मौसम बढ़िया ठंड बाई ना, तो मने बहुत चुटुर पुटुर खाए के मना करत है हमारे की ना। अरे तो जिज्जी बढ़िया तो बाई जोड़े तोड़े, चुटुर पुटुर बनाई बनाई खा दोनों जने मजे से। कवन दिक्कत ही बाई? अरे हाँ बहिनी, देबू मरचवा तब तो बनाई बनाई खावा जाए चुटुर पुटुर। अच्छा रही जा बड़की जिज्जी, लावत है किचनवा में बाई, ले आई जिज्जी। उतैली लावा बहिनी, उतैली, नहीं तो बकैया कहाँ चली गा मोटकी। मुला बहिनी, पड़ोसी वाला सिस्टम भले रहत है, हाँ? मांग मांग के काम चलाए लिए बहिनी, काव करे खरीदे, हैं, काव करे जाए खेते, जब मगहिन से काम चल जात है तो। हाँ? हे, ई का आवाज धरे बा बहिनी? जाने पता बा फोटो आए। मुला कौने भगवान के फोटो आए, पता ही नहीं चलता बा। का जानी का हमार लिखा पढ़ा बा। पढ़े लिखे होई तो बहिनी पता चलत है। अनपढ़ गंवार मनई हमारे लिए तो करिया अक्षर भैंस बराबर। लिखा बा यहाँ। अरे हाँ बहिनी, अरे मोरी मैया, ये देखा, मोबाइलिया तो जान पड़त बा नई नई होए ले बा, लाला की। अरे मोरी मैया, ई तो बड़ी जबरदस्त मोबाइल बा। आईफोन बहिनी यही कहा थी का? सुनी थी बहिनी, आईफोन बहुत महंगा मिला था, लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपया का। अरे लाला की आईफोन लाई लिहिस। अरे लाई लियाबे करे बहिनी, कौनो बड़ी ताजुब के बात ही नाहीं ना करे लिए, हाँ। मर्दा बहिनी कमाबे करत है सऊदिया, लाख 2 लाख रुपया, त बहिनी आईफोन ओन खरीदबे करिहैं लाला का। बहिनी जिंदगी रहे त लड़की किनाए रहे, हाँ। एकदम बढ़िया फ्री फंड बहिनी, जहाँ मन कहे तहाँ आवा जा, घूमा टहरा, जवन मन कहे तवन पहिरा ओढ़ा, जवन मन कहे तवन खा पिया। हाँ, ना त बहिनी बूढ़ा है, ना बुढ़ऊ, ना देवर, ना देवरानी, ना जेठ, ना जेठानी, अकेले के बाई बहिनी, आदमी सऊदिया कमात है बढ़िया, रुपया रुपया मारी छापत है। हुआँ से बढ़िया भैया, अला धक पैसा भेजा करत है एक दुल्हवा, आ यहर बढ़िया अला धक खर्च करत है, हाँ। ए बहिनी, हे सोचत है, मोबाइलिया लाई ली बहिनी, हाँ। हाँ? अरे हाँ बहिनी, लावा यही ब्लाउजवा में धइली, आ तब के कल्ले निखरी ली, हाँ। कहाँ जानी पइहैं, ललका भतार काटा। अगर पैसा कमी थोड़ा बाय बहिनी, आपन दूसर खरीद ले। अरे ये बहिनी अपने भैया चलाए, हमार भैया आईफोन। कैसे हमसे कही, से कहत रहा कि दीदी हो जीजा से कह देते, एक मोबाइलिया हमका देवाई देते, चाहे सस्ती वाली देवाई देते। अब का कही बहिनी है ना के जीजा से, देखती नहीं यहाँ कैसे यहाँ है। कंजूस का कंजूस है, एकदम मक्खी चूस है। 1 रुपया नाहीं खर्च करे के मन का। का मोबाइल नहीं है ये हमारे भैया का। बस सिर्फ कहा थे, अबहीं नाय, अबहीं नाय, आगे चल के लियबै, कुछ दिन बाद लियबै, 10 दिन बाद लियबै, ऐसे सिर्फ लगाए हैं, दिया था ना है मोबाइल हमारे भैया का। चल ठीक है बहिनी, चोराए के धइ लियबै ब्लाउजवा में, लेके कल ना लियबै, हाँ। अब पहुँचा के बहिनी, अब तुरंत अपने नैहरे, हाँ, ले जाए हमार भैया चलावे आईफोन। लावा बहिनी, लावा, कल धइ ली ब्लाउजवा में। का भा बड़की जीजी? अरे बहिनी, के तनी दिहल लागत है तुमका मिर्चा लावे में हो। हम तो जानी बाजार चली गई। अरे नाहीं बड़की जीजी, दूध धरे रहे जीजी, वही गैसिया पर गरम होई ताई। जौन बताओ के अनिया बहारे लागे, भुला गया, दूधवा बहत रहा जीजी जानी। तो कहा आई गई मिर्चा आने, गए मिर्चा लावे तो देख ली है जीजी, ना जान जाए आज कुल दूधवा सत्यानाश होई जात, बही जात। दूध उतार के बाहर धरे जीजी, वही लाके गैस वैस पूछे तो लेके आवत है। है ना लिया जीजी, ले जा बनावा जीजी पकौड़ी, गरम गरम छाना जीजी, हमहू खवाई दे दो चार पकौड़ी। अरे आ बहिनी, काहे ना खवाई दिया बहो। है ना लिया अपन झाड़ूया, हम कहे जब ले ना आवती है, लावा झाड़ूया लगाई दी तब ले ना कहे। अरे जा बड़की जीजी, तू हो जैसी है यू। अरे का भवा बहिनी, टहल करे से मनई जांगर नाय घट जात है। टहल करे के चाही, जहाँ पावे तहाँ टहल करे लागे। जीजी, तोरे केतना बढ़िया मनई मुला कहूँ न मिले हैं, चाहे ढबरी लइके घेरी डरावा। दीदी, हे दीदी, दीदी रे, आइ गए हम। आइ गए तो काहे केतना तेज नदिया फाड़त हा, धीरे ना बोल पावत हा? अरे दीदी, हम जानी त छता फाई। करे, ई कवन ड्रेस में आए है तै? तोरे शरम नाहीं लाग, बतावा दीदी खिया बने आया है, केहू देखे त का कहे? या दीदी, तही तो कहे कि हाली से आवा, खेत लगावत रहन है तो आपन वहीं से चला आए हाथ गोड़ धोए। पैदल आया है? अरे नाही दीदी, पैदल ना आए है, गड़िया वही चकरौटा खड़ी करे है, तुही तो कही जौन बा चुप्पे में आया। हाँ, हाँ, चला ठीक बाटे। अच्छा सुना, यही खड़ा रहा, हम जाके मोबाइल लेके आउब। काहे से बूढ़ा हमरे आई गई, बूढ़ा घर ही नहाई खाती है जाने, अब बोले ना कुछ हो। तो यही खड़ा रहा, मोबाइल लेके आवत है, तुरंते तुमका दिया, और मोबाइल लेके कल्लम निकल लिया। का जाने कहूँ देखत तना ललकी भतार काटे। नाही, नाही देखत तना आई ना। गरम होए। अच्छा जल्दी कर दीदी, जल्दी कर। हाँ, हाँ, रह जलावत है। देखा था भैया, बहिनी रहे तो यस रहे, हाँ। अपना भला करे या हमरे सबका भला करे। यही पेड़वा करवा में खड़ा है ताकि केहू देखा ही ना पावे, हाँ। हने ले गोलुआ, हने ले। देखा था कितना बढ़िया मोबाइल ठिकवाए है तोहरी ताई। अरे वाह रे दीदी, ई तो आई फोन, आई फोन। हाँ, हाँ, चाहे जवन फोन हुए, तोहरी ताई मार के लेके आए है। अब बड़ी मेहनत से जाने कि नहीं। लावा दिया कुछ लाया है कि नहीं? 100-200। अरे यार दीदी, पैसा तो नाई ले है। पैसा नाई लिहा, मने वैसे चलाया मोबाइल लेके ताई, हैं? मने इतना मेहनत करके लाए है हम अपन जान जोखिम में डाल के, आ तू मोबाइल चलाया, हाथ फैला लिहा। अरे यार दीदी, अब खेतवा में से आवत है, तो कहाँ पैसा लेके चला आऊगा? अरे तो हम झारा लेब, झारा, हाँ। घरे बाबा तू वही थैली में, बहुत चालाक है। अरे दीदी, अरे दीदी। चुप्पे मारे खड़ा रहे, हाँ। यह निकला, यह 200 का नोट निकला। अरे जा दीदी, वका हम डीजल भरावे ताईं ले रहे पैसवा, खेत लगाए के आए है, डीजल लावे के बाटे। चुपाई मारे रह जावे कि नहीं, हाँ? लाख 1.5 लाख के मोबाइल ले लिए, 200 रुपया लेते हैं, हाँ? तने पर वहीं मुँह बाए हैं। दूसरे के पदे होई तो फिर 10-20 हजार तो मिलिन जाता। मुला हम कहे अपने भाई के दे दी, हाँ? अच्छा ठीक बा दीदी, चलत हई हम फिर। हाँ, हाँ, ठीक भाई, जा। आ जौन बा, फोन वोन आए तो उठाया ना, हाँ। घंटी वैसे बाजे दिहा, स्विच ऑफो ना कर्या। हाँ, हाँ, ठीक बा दीदी, ठीक बा। आ जौन बा, ओकरे बाद लेके जा, सिम निकाल के फेंक दिया जाने, आ दूसरा सिम खरीद लिहा, हाँ, फिर चलाया। ठीक बा दीदी, ठीक बा। चला बहिनी, होई गवा काम है, डरी खतम भवा। चली काम धाम करी अब। सैया टूट गइल कमर करे धनिया ना, ओ सैया टूट गइल कमर करे धनिया ना, कमर करे धनिया ना, हो कमर करे धनिया ना, सैया टूट गइल कमर करे धनिया ना, राजा टूट गइल कमर करे धनिया ना। अरे मोरी मैया, ई ललकी भतार काटी हियाँ का करे आवती बा? का जानी बहिनी, जानि गै जुल्फाही कि मोबाइलिया हमहीं लाइ के धरे है चोराइ के। चला कौनो बात नाई ना, आवे दिया भतार काटो के, हाँ, डेराए के नाई ना। आवे देखी त काव कइ लइहैं हमार। आई हाँ बहिनी, काहे से लावत तो देखी नाई हमका मोबाइल, हैं? मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, अरे ला यार, चहिया बनी हुआ था। लावत है बूढ़ा, लावत है। ए बूढ़ा, कहाँ गई बड़की जिज्जी? का करबू? कवन काम बाय? अरे बताबू त बूढ़ा कहाँ गई? हमका बहुत जरूरी काम बा वनसे। तंची बलावा त। अरे कवन जरूरी काम बाय? हमहू त बतावा, हमहू त जानी। बस बूढ़ा गुस्सा ना लगवावा, जानिउ कि नाई? बड़की जिज्जी बलाए दिया सीधे सीधे बस। अरे ऐसा कवन काम बाय जवन तू हमसे नाई कही पावत यहाँ? बड़की जिज्जी सीधे सीधे बलाए दिया और कुछ नाई। अरे बताउबू त कवन काम बाय? हाँ, ना लिया अम्मा, चहिया पिया। ए बड़की जिज्जी। अरे का बा हो ललका बहिनी, हम त चौंकि गए हम। अरे मोटका दुलहिन, इनका तुमसे बहुत जरूरी काम रहा। देखा त का कहती हैं। का बा हो बहिनी? ए बड़की जिज्जी, जौन बा हम घुमाई फिराई के बात ही नाई कही, जौन बात कही तौन सोझे कही थी, जानी जिज्जी। हमार मोबाइल मिलत ही नाई ना, हमार मोबाइल गायब बाटे हमरे घरे से। और जिज्जी हमरे घरे केहू गवा नाई रहा, बस तू ही गई रही हरी मिर्चा आने। और जब से तू आई हो जिज्जी, तब से हमार मोबाइल गायब बाटे। हाँ, तो तू का कहे चाहत हू भतार काटो ललका? का कहे चाहत हू? मने तहार मोबाइल हम चोराई के लाई हई? ए जिज्जी, तू ही गए रहू हमरे घरे, और तोरे अलावा और केहू गवा नाई ना। अरे तो हमार पतोहिया गई रही तोरे घरे, तो मने तोरे घरे डाका डारे गए रही, हैं? अरे हमरे सब चुप हई, कुछ ना बोलत है, तेका मन कहे, जौन मन करे तवन तू कहबू। बूढ़ा हो तू चुपाई मारे रहा, जानू कि नाई? काहे चुपाई मारे रही रे, हैं? हमरे पतोहिया के बोलबी तो हम चुपाई मारे रहबै? हमरे पतोहिया के गलत इल्जाम लगउबू तो? ए बूढ़ा, हम केहू के इल्जाम ना लगावत है, जानू कि नाई? हमरे घरे से मोबाइल गायब भई बाटे, वो नाई कि 1000-1200 वाली मोबाइल हुए। मोबाइल हुए हमार 1.5 लाख के। 1.5 लाख के हुए चाहे 2 लाख के हुए, का हुआ हम तहार मोबाइल डाका मार लिहे, चोरा लिहे? कहूँ अपना गिराए होइहैं, हैरान हुए, और तोके लगावत हैं हमका चोरी, ना के हम तोरे घरे जाए लागे हम मिर्चाई आने। ए जिज्जी, अब आखिरी बार कहत हई, जवन बा चुपाई मार के दे दिया हमार मोबाइल, हाँ। अरे जुल्फाही, अबही तोरे हमरे ऊपर ना विश्वास भवत ही का? का करबे हम तहार 1.5-2 लाख के मोबाइल लेके, तू ही बतावा। ना तो हमका मामा कुछ चलावे आवे, अनपढ़ गंवार मनई, हम कुछ जनबे ना करी थी, का करबे तहार मोबाइल लेके हम? जौन बात में बातचीत कहूँ करे के रहत है तो हम जौन बा अम्मा का मोबाइल ले ली थी, वही से बतलाई थी फोन लगाई के। हाँ और का भाई, हमार पतोहिया हमसे मोबाइल मांग के अपने अम्मा के लगे फोन लगाई के बतलानी है। मोबाइल वोबाइल के अतरा शौकीन नहीं ना हमार पतोहिया, इनके मोबाइल उड़ाई ले गए। चला ठीक बा बड़की जिज्जी, जे जैसे करे वैसे भरे, जानिउ जिज्जी। चल थई अंडा कटाउब अंडा, रमाई काका खिया चल थई अंडा कटाउब, वसे तो पता ही चली जाए हैं के लई गवा के नाई लई गवा, के हमार मोबाइल चलावत बा के नाई चलावत बा हैं। जाती ना भतार काटे, जाती ना, अंडा कटावा चाहे बंडा कटावा हैं। अब तो नघाई देहन ही मोबाइलिया हम, हैं नहीं के। इनके रमाई काका इतने महान होते जो बताइ देते के चोराए बा के ना, तो बहिनी आज बैठ के चप्पल ना सीते 2 रुपया में, हाँ। राजा बना होते राजा। जा जुल्फा हो जा, अंडा कटावा चाहे बंडा, कुछ ना पता चले हैं। अब करे मोटकी तो का करे, ओकरे घरे गए रहे हैं। जब जानत हूँ वैसे बाटे, सबका जौन बा चोरी लगावा करत है, तो तू ओकरे घरे का करे गए रही? अरे हम का बताई, वनही जवन है मुझौंसू, वनही पकौड़ी खवैया रहे। कहे दौरा पड़ोसिन खिया से मांगी लावा, ललकी से मांगी लावा हरियर मरचा। तो गए रहे अम्मा उहे लावे हरियर मिर्चवा। और झट्टा ही गए अम्मा तो पट्टा ही आयो मिर्चा लेके जानियो। हम हुआ अक्को सेकंड रुकबो नाई करे हैं। अब भतार कटवाई के हमका चोरी लगावत हैं। अपना कहूँ हेरवाए हैं मोबाइल आपन, तो के हमका लगावत हैं। पकड़ के मुँह तोड़ देबे हैं, अगर अबकी हमरे पतोहू का चोरी लगाई है तो भतार काटो। अरे जाए दिया अम्मा है, जब अपने सब चोर ना होई तो का करे अपने सब चिढ़ी हैं, जेका जवन कहे बा तवन कहे दिया। अच्छा ठीक है बा, जा मटका खाना पीना बनावे अब। हाँ अम्मा। हाँ माई, हाँ हम भले हई, ते भले हई माई? अच्छा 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 माई, मोबाइलिया कैसी बा मोबाइलिया? जौन भेजाए रहे हो, हाँ हाँ, गोलुआ के दिहे हो, लइके गा, हाँ, देखियो नाई। हाँ हाँ, करिया करिया बाय। हाँ। अरे अम्मा, वो 20-25 हजार के मोबाइल ही ना हुए। अरे वो लाख 1.5 लाख रुपया वाली मोबाइल हुए। आईफोन हुए, आईफोन। अरे अम्मा, ते पढ़े लिखे हइये ना है, तो का जानबी आईफोन फोन मोबाइल का हुआ था। हाँ, अरे अम्मा, बहुत बढ़िया माल जान लिया, ठेकवाई दे है जानी। हाँ। अरे आए रही, आए रही, आए रही, जौन बा खूब लड़त झगड़त रही हमसे, कहत रही कि तुही चराया, तुही चराया। तो का हमरे बूढ़ा हैं जाने माई, बूढ़ा हमरे बराबर हमार साथ दिया थी। हाँ, बूढ़ा हमरे हड़काई भाग गई भतार काटो। हाँ, हाँ, जानत है अम्मा, हाँ। बूढ़ा हमरे बहुत डेरात ही सब, हाँ, गाँव के सब मेहररुआ है, सब डेरात ही बूढ़ा हमरे, हाँ। बूढ़ा के आगे जौन बा उनके बोले हिम्मत है नाहीं भाई। हाँ। कहीं जात है अंडा कटाओ, हम कहीं जाते ना कटावा भतार काटो, हाँ। अंडा फंडा कटाई का हुआ था। हाँ। चला ठीक बा। आही रे मोरी मैया, ई मोटकी भतार काटी फुरई डाका डारे रही, ललकी खिया। माने इतनी बड़ी चोर अपने घर ही न बाय, हमें पता ही ना है। का करत है का माई? खाना पीना बनाए के छुट्टी पायो, खाए पी के बर्तन उर्तन माज धोए के, कह लावत जी घर दुआर साफ कैली, इन्हीं बूढ़ा के कमरा साफ कर दी है। अरे माई, तू जस बात कर दिया है, बूढ़ा टूढ़ा साफ करी है कमरा, खाई थरिया त घुसकाउबे नाई करती, जहाँ बैठी रही है वहीं दे आवा, वहीं एक थरिया ढकेल रही है, तब के उठ जाई है, थरिया ना उठाई सकती। ए, तू बतावत यह कमरा साफ करी है आपन। रहा नानी रहा, अब तहार बताई थी हम। हे, ई कानी के पेटी आए धरे बा बुढ़िया, का जानी यहाँ में खजनवा त नाई धरे बा आपन, हाँ? गहना गुरिया नाई हमें लागत बा यहीं धरे बा बुढ़िया सेज के। देखा त है, के तरी भयानक पेटी बा। हाँ माई, हाँ, लकड़ी का, लकड़ी का, हाँ। यही बेडक लगा धरे बा बुढ़िया, हाँ। ताकि जान बा केहू कुछ हमा से टकटुअरे न लागे, हाँ। चोट्टी निया नहीं के डकैती निया। अबहीं ना बोला बहिनी, अबहीं ना बोला। अबहीं सुनी है, देखी मोटका का का बतला थी। चोट्टी निया वापस आज अपने खोलती है। हाँ, हाँ, माई, यहू सब भले बाटे। अरे मोरी मैया, या ई का हवा? ई तो जाने च्यवनप्राश हुए। अरे हाँ माई, हाँ, च्यवनप्राश। हाँ, अरे माई, देखतिया है, 2 किलो के डब्बा खरीद के धरे बा बुढ़िया च्यवनप्राश। हाँ, ये च्यवनप्राश खात है बुढ़िया, तब जान बा टाइम टाइम बड़बड़ करत है, हाँ। अच्छा, अच्छा ठीक बा माई, जौन बाटे धरे है, एका चलते चोराए के धइ लिया बा। आ जौन बा भैया पठाई दे। आवे वैसे खिचड़ी उचड़ी लेके आई है, वैसे पठाई दिया, जौन बाटे दे च्यवनप्राश बा। अपन खावा की हो। अरे कौनो नुकसान करे वाली चीज थोड़ा हुए, हाँ माई, हाँ। अरे खा लेबू च्यवनप्राश ना, इतना एनर्जी आई जाए माई ना कि टनाटन दौड़े लगबू, हाँ। आ जौन बाटे भौजी औजी का अपन गेर माले है रही, हाँ। हाँ, हाँ, अरे खा लेबू तो जान बा दौड़े लगबू, दौड़े। हाँ, ठीक बा, ठीक बा, माई धइ लिया थे चोराए के, ता फिर चल थे अपने कमरा में धइ लिया चोराए के, भैया पठाई दिया हाली से दे दी। हाँ, हाँ, काहे ना दे दियाबू, काहे ना दे दियाबू, चट्टी दियो नहीं के, आओ टकटुअर लिया, गहना गुरिया जवन धरा हुआ है, वो बटोर के दे दिया, अपने नैहरे भेजाए दिया। अरे मोरी मैया, अरे का बा अम्मा, का भवा? भतार काटा नहीं के चट्टी निया। कुली सुन ली हम तहार, कुली सुन ली हम। अरे अम्मा का सुन ली हो? हम तो अपने माई का हाल चाल लियत रहे। चट्टी निया नहीं के हाल चाल लियत रही, चाय जवन लियत रही हुआ। नाय जानत रहे हैं भतार काटा कि तू इतनी बड़ी डकैती निया है। बतावा, वके लड़की के मोबाइल चोराई लायू, इतनी महंग के मोबाइल। तोहरे डरी नाई लाग कि पकड़ी जाब त का हुए? हमें पता ही नाई, हम बराबर जान बा वसे लाने बेचारी से। चट्टिनिया नहीं के चोराए के लाए के तू जान बा अपने नैहरे ना खाए दियो मोबाइल। आ जवन बा बहिरे बहिरे चोरी करे से नाई तहार भावा पूर, त जान बा घर ही में चोरी करती है। अरे बूढ़ा माफ कर दिया अम्मा, माफ कर दिया, हमसे गलती हो गई, बड़ी भारी गलती हो गई अम्मा। तेरे गोड़े गिरत है अम्मा, हमका माफ कर दिया, आज के बाद चोरी ना करबै अम्मा, माफ कर दिया हमका। अरे हट जा मर गई हमरे सामने से, हम चोर और डकैतिन का नाय माफ करी थी, हाँ? आज के बाद से तू हमारे घर से जान बा होई जाए अलगे, अपन अलगे बनावा खा, चट्टिन के साथ हम नाय रहे चाही थी। और जान बा लड़की के मोबाइल जहाँ कहूँ भी भेजाए हुआ, लाए के वका दिया। नाय जान बा चलते लड़की से बताओ और लेके आए पुलिस, और तुमका मारे वही पिट्ठा पे चार लात। अब ले डंडा डंडा, ले बेल्टा बेल्टा पड़े वही पुट्ठा पे ना, तब सरासर का बुरबू तू, हाँ। बताओ बहिनी, हमरे घरे कौने चीज के कमी बाटे? कौन चीज इनका नाय मिला? जान भाई, चोरी डकैती करती हैं सबके घरे घरे। बताओ बहिनी, कितनी बेइज्जती होती बा हमरे सबके।